अरे माई हो, मुड़वा उड़वा पिरात बा दादा, बोखरवा से कपड़वा फाटा जात है दादा। अरे राम हो, जियब नाई, मर जाब दादा। का भा माई, तोहे का बताओ? अरे डॉक्टर साहब जौन है आए रहे, कहिन है कि सुई उई लगाए है, ग्लूकोसो चढ़वाए थे, ठिकाए जाबो तो, ना टेंशन लियो। के हुए देखी तो, के बोलत बा, हम तो कुछ जानी नाई पाए थे दादा। अरे तू हो, कहाँ रह्यो, पतुआ हो हमार, तू बताओ, हमार मुड़ो नाई दबावे आयु तू, मारे पीरा के फाटा जात है मुड़वा उड़वा। अरे दबाए दे तू मुड़वा हमार दादा, बहुत तेज पिरात है। का है अम्मा, ई माई का होइ गया है? तबीयत खराब बा का लागत है? लागत है माई हमरे मर गई है का? अब तो पूरी खाए के मिली। ए, चुप रह, चुप रह, चुप रह, सुन लिहैं ना तो हमरो बनाए दिहैं, तोहरो बनाए दिहैं। जाने रहो, हमें जिए देबे हो कि नहीं? अब हमें जीव कस खइया सही जाई। का भय बा, ने बताओ तो, हमहू जानी का भय बा। हम जनते नहीं का भय बा, सोई है कान का। अरे हमार लल्ला, इनके तबीयत खराब बा, इनके बुखार बा, यही नाते सोई है। देखो ग्लूकोज चढ़त बा इनके, पेटवा वेटवा पिरात रहा। काव कहत बा हो दुलहिन, ई काव कहत बा? ई तो कान का पूड़ी उड़ी खाए के बात करत बा। कुछ नहीं अम्मा, ई तो जौन लड़िका हुआ मुँह से निकल गया, कह दिहिस। एकरे बाते बुरा ना मानो। अरे पहले बताओ तो काव कहिस है, हम काव बुरा मानी? पहले बता, जानब तो बुरा मानब। अरे माई, चुप, चुप, चुप रहो तै, चुप रहो, बोले ना तो तनिको। मने हमारे जी को खइयस कराई रहे का? अरे काव कहिस बताओ तो, हमहू जानी काव कहत बा। माई, हम कहेन है कि तोहार तबीयत खराब बा, तू मरे वाली तो नाई हो, पूड़ी उड़ी खाए मिली। चला जाओ दहिजरू पूत नहीं के ना, अब्बे हम तुहूँ के बताइब, तोहरे मइयो के बताइब, तोहरे दादो के बताइब। बताओ है, हम्मे सब मरे का गोरत हईन दादा। अरे बाप हो, हम्मे केहू के सहारा नाई है दादा। अरे अम्मा, एकर लड़कई बुद्धि है, कह दिहिस है, कहे बात के ना बुरा मानो। अरे मम्मी, हम तो कुछ कहेन नाई है, पर पूड़ी खाए कहेन है, मरिहे तब तो पुड़िया खाए मिली। लियो डॉक्टर साहब आए गए, बतइहैं ये जौन होई तो। डॉक्टर साहब देखो तबीयतवा ठीक बा अम्मा के, देखो ये बताओ। हाँ, हाँ, रुक जाओ, देख के हम बताइत है। अकताओ ना भाई, हमें बहुत काम है, हम देख के बताइत है। डॉक्टर साहब, कान को में सुइया लगायो है, मुड़वा उड़वा हमार पिरात है, फाटा जात है मुड़वा उड़वा, देखो दादा। आप शांत रहो, अब ठिकाई, ये ग्लूकोसो चढ़ायन है, सुइयो लगायन है, दर्दो के सुई लगाई दिए है, अब ठिकाई, आराम हो जाई। एक ठो डंडा लाओ, अब मारी, अब इनके बुखार उखार दूर हो जाए। ई तो बहुत बदतमीज लड़िका है। बताओ, अपने दादी अम्मा कहत बा कि माऊ मारी, तब बुखार दूर होई। अरे, हमें लोग का करब तब, हैं? भगाओ ऐसा पहले, एका भगाओ, गेट से बाहर करो। हे डॉक्टर, चुप रहो, नहीं सुइया तोहार तोरे ही लगाई देब हम। हाँ, अब लागत है बुखार उखार तोहार ठिकाई गया है। जाओ, अब घरे ले जा सकत हो इन्हें, ले जाओ, अच्छा सेवा पानी करो, दवाई ववाई टाइम से खवावा करो, ठिकाई गई है। ले चलो बच्ची, हम्मे यहाँ से, जितना देर हम यहाँ है, उतना हम तो और मरा जाइत है। ले चलो हम्मे यहाँ से। हाँ अम्मा, चलो, लेके तो है, चलो, चला जाए घरे अब। अरे डॉक्टर साहब, फिर आवे क परी, बताए दियो हम्मे। नाही, अब नाही आवे क परी, तनी मनी बुखार बाटे, दवाइये सही हो जाई। अगर बुखार उखार बढ़ी तो बताए, हम चला आइब, सुई लगाई दियब। अरे पैसो बनइबो कि ठिकवइबो करबो? ऐसन दवाई दो ठिकाई जा, दोबारा ना आवे क पड़े अब। नाहीं तो जाने रहा, हम जौन है तोहार सुइया तोरे ही लगाई देब। सबसे पहली बात तो यह लड़िका के ना लायो। ई लड़िका आई तो हमार दिमाग खराब करी खाली। हम ये लड़िका से तो बहुत परेशान हो चुके हैं। अब की बार आयो तो ये लड़िका के बिल्कुल ना लेके आओ, हमरे आँखी के सामने ना पड़े पावे लड़िका। ठीक है डॉक्टर साहब, अब इन्हें हम कब्बो नहीं लाइब अपने साथे, और यही ना इन्हें हम कहूँ नहीं ले अपने साथे, जहाँ जात है तहाँ बवाले कइ दिया था। वही लड़का ही बुद्धि है, लड़का है, केहू कुछ कहो तो आई जा सकलन है। लड़कई बुद्धि है तो का मुड़े पेशाब कइ दीहैं? न लइके जाओ अपने घरे और दोबारा न लायो ना, और लइ जाओ अपने सासू जी के दवाई खवाओ और खाना वाना खवाए दियो टाइम टाइम से, दवाई दइ दिया किहो, जो जल्दी ठिकाए जाए। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जावा जाए। डॉक्टर साहब, हमरो बाय, नमस्ते। अरे तू तो बोलो ना, तू तो चला जाओ हमरे आँखी सामने से। अब चला जाओ यहाँ से, चला जाओ, चला जाओ, सब चला जाओ। अरे भागो, भागो, डॉक्टरवा पगलाइ गे, भागो, चलो घरे।